तो सारे पूरे गांव भर में सबके बियाह होइ गया बाटे। एक हमहीं अपने बाप की वजह से रड़ुआ घूमत हई। साला रड़ुआ घूम घूम पता ना कितना मेहरारू ताड़ के पता ना कितना पाप कइ डाए। और भगवान जौन कल रात के पाप करे रहे, ओका माफ कइ दे। हाँ। का भाभी जनुआ? कौन है रे? अरे साले कुकुर मुत्ता, इस मुँह ले आगू से ना आए बहुत ही रे। आता है कि अबे हमरो सदियो ना बे, हम रड़ुआ बाटे। साले अगले महीने में तोरन तो बरतिया करे हम। साले हमार मेहररुआ भाग गए हुआ। हे भगवान, क्या जुल्म है। साले तहार मेहररुआ भाग गए, हमार तब एको दान सदिये ना भय बा। छी ससुर। अच्छा सुन, हम जौन कहा थे, अगर एका करबे ता बियाह होइ जाए। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? लेकिन बच्चा, अगर ऐसे करबा हमार बियाह ना बा ना, सबसे पहले कट्टा से गोली तोरे पछवाड़िन में मारब, बताई दे। हाँ साले, अगर ना होई तब ना। हे बाबू, हे। हाँ भैया। आते हमार बियाहवा कब करउबा? ससुर, पहले पढ़ लिख के ना बने ता बियाह कराए दे। हाँ त का तोरे खान बूढ़ा जब तो हमार करउबा शादी? अरे बेटवा, पहले अच्छा खासा पढ़ लिख ला, बढ़िया नौकरी चाकरी पाए जाबे, ता शादी बियाह करा देबे एकदम बढ़िया से। ना, हमका शादी बहने करे के बा, तब बहने करे के बा, हम कुछ ना जानत बस। साले अपने उठबा त मारब चार गोदा में, जब कह देबे ता शादी ना होए, मैं कुछ ना जानी बस। बाबू यार, शादी हमार चुटकी में करउबा। हैं? जौन हम करना चाहते वो तो करवाओ चाहता बस, और हम कुछ ना जानी। अबे साले। साले भाग जानी, चप्पल सा गला में फांस दे एक बार, जब कह दिया दिखाई जौन दिखाई पहले भाग। का हो चाचा? का भा भैया राम प्यारे? का भा का हो? तहार बेटा पूरे गांव लौंडियाबाजी करता है। का समझाई लिया। अरे यार बेटवा, आटा जवानी चढ़ी बा, करई दा यार। तू तो यार जैसे लागत है, ता बेटवा ई सब करवाए नहीं करा। अरे जवानी चढ़ी बा, मऊ जानती हो का, लेकिन हम मेहरारू छेड़ दी थी। हमार मेहरारू छेड़े बा, हमार मेहरारू। रुका, जो का हरामखोर का तो बताई, सारे जन पूरे गांव भर में नाम कटा के धई देवा। हाँ, ओका समझा दे। मान ला बेटवा, हमारे आटे लौंडियाबाजी कह दीस तो कह दीस, हमहू बहुत करे रहे अपने जमाना में। लेकिन सलवा सब चीज छेड़िस तो छेड़िस, कौनो बात ना बा। लेकिन साला कैसे राम प्यारे के मेहरारू छेड़ दीस? राम प्यारे के मेहरारू समझा आधी हमार मेहरारू। साले ते आज राम प्यारे के मेहरारू छेड़े ना, कल तेरे साथे कुछ और करबे। साले चल त आज हम बियाह न करा दे बताए। देखे बाबू, हम तो कहत रहे ना, ऐसे कांड के देब ना कि तुको हमार बियाह करावे के पड़े। साले मारब चार लात, बियाह तात कराए इतना बेटवा, लेकिन तू छेड़ दे हमरे दिल के रानी, मतलब राम प्यारे के मेहरारू का। अरे साला, ये तो अलगे फ्रॉड चल रहा है। गोरिया देले गजोधर के धोखा। हाय हाय, इतना सुकून। जय राम भैया, जय राम, जय राम। बैठा, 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 हाँ, बैठा। बैठा दे, बैठा दे, बैठा दे। ए, ला पानी में दे दे पिए के तो। नहीं, नहीं भैया, अच्छा, प्याज पानी वाज ना लाग बाटे, रस्ता बढ़िया बनाई क्या होती है भैया, आराम से। हाँ, हाँ। नहीं, ढकेलू भैया बताएं कि आपके बिटिया, बियाह हुआ करो, लड़का, तो फिर हम कहे, चली देखी, कहे, हमरे ठीक है, हमरे आपके तैयारी करते हैं। हाँ। और आपके कितनी गदेला हैं? अच्छा भैया, आपके कितनी बिटिया हैं? फिर वही बात आ जाएगी, जो गरीब हो ना आदमी, हाँ, हाँ। यो साला अपनी आदत से गरीब हो। हाँ, ना, चला, ठीक है सब। हैं? ये क्या हो गया? हमरे जाला दो जनी के बियाह करे बाटे, और दो बेटियां पढ़त हैं, जो एक जनी के अल्लाह करे भगवान के दुआ से अमेरिका जाता है, हो जाए, और एक जनी के बियाह करे बाटे सुल्तानपुर में। हाँ, हाँ। तो उनके दो जनी पढ़ती नहीं, हमके आराम से पढ़ा जब तक का, और एक जनी अल्लाह बेटा उनका बियाह करे के आराम के, एक जने बाटे नहीं कह दी और अच्छा। बिटिया आराम से होए। हाँ, हाँ। चल सारे यहाँ कुर्सी बैठ तब तक। जय राम हो। अच्छा बताओ, कितना तक पढ़े हो? बीए एमए करे बाटे। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, बीए एमए तक करे बाटे, हाँ। तुम महीनों कितना कमात होबा पैसवा? 25-30 हजार कमाई थे। हाँ, महीना 25। अच्छा बेटा, कौनो चीज के नशा पत्ती ना करता है? ना, बिल्कुल। मतलब तुम सिगरेट, बीड़ी, दारू, तमाकू खात पियत है का? ई का होत? हम तो एका जनबे ना अरे मतलब बेटवा तो संस्कारी घर के लड़का है। आज तक कबो आँखी ला ना देखे। मेन बात, बचपन से हमारा बाप हमका घर में पैक करे रहे हैं। तो शादी ही करो दारू, गांजा, सिगरेट, बीड़ी, सीड़ी, एके भाई सब नामे ना सुने रहे हम। पहली बार तो आप बता दें तो जाने लागे और एक बाकी अबे रियल में लेकिन देखे ना, बट मोबाइल में देखे बाटे, मोबाइल में, लेकिन रियल में ना देखे। अब तो बेटा हम अपने बिटिया की शादी तोहरे ने शादी अच्छा, फिर लाओ दिखाओ बिटिया अपन तो। वाह, देखा हमार बिटिया आवत गया है। वाह, क्या मुस्कुराहट है। और बेटवा हमरे एक बिटिया के नाम बाटे सिलेंडर और एक के नाम बा स्प्लेंडर। वैसे सिलेंडर और स्प्लेंडर नमो के के आटे? छोटकई बिटिया के नाम आटे सिलेंडर और बड़कई के नाम आटे स्प्लेंडर। चला बाबू, टेंशन न ले, फिर 9 महीना बाद तोरे बिटिया के तनी एक ठे लेता ब्लेंडर।